ज्यादा ना बोला, मूड खराब होइ गया हमार, बता देत ही अब। 2000 रुपया हमरे खाता में है, तो तोका कहा दिया, कहाँ निकलवा के दे दी? हाँ? कमाई दमाई एको ना आने का थी, ओकरे बाद कहत क्या है, मुँह गुस्सा लागे, हम जा खतवा सतवा सब बंद करा दे, आज मुँह तुम हमार सलकावत यह जितना ना। का भाई, कैसन गड़िया मारे हैं, निपोर उपोर के धई दे हैं यहाँ। हमसे ज्यादा तो नहीं जल्दी होती है। का बा किरकिरात है? अरे यार, ऐसे यार गाड़ी पकड़ता है, ऐसे खोपड़ी खराब है, घरे से तू वो मारे हम। हाँ भाई, कहाँ जाता है? पाए लागी महाराज। अच्छा, कहाँ जाता है? अरे यार, जात है गड़वारा यार, मुझे घरे से सुबेरे में सुबह मेहरारू झगड़ा होइ गया, पैसा मांगत है मुझे, पैसा यार है ना। अब जाते मामा मुर्खा, जाते हम अपन खतवे बंद करा, जब छुट्टी मिली है कहा कि हमका। हम लिया चला। अरे दे यार, तू हम गड़वारा जाते हैं यार, तू हेमुर जाबे। अरे जाए के हम सोचा हम लिया चलबे, अबे तो करो के है। अरे चुप रहता यार, खोपड़ी खराब है, मन का जैसे गड़िया उड़ाई दड़दड़ाई मारी खंभा संभा निपुर गया, तो हमें कहा हम निपुर गए कार के। का कोई समझे? मारे यहाँ। अरे तो स्टार्ट हो गया ना। का रे गोर्रात है, तै के रे ने गोर्रात है रे? कर, कर, करे यहाँ। मूड हमार खराबी है, ओकरे बाद तू तउआती है एकदम। देखत है गुस्सा के हम। ये कहाँ गरमाई है तोरी में? गरमाए का, गड़िया हमार लाल होइ गई है गुस्सा के एकदम। कहो सोनू भाई, का हमू लखत है? यार, अबे अखिलेश ही कहीं गए, बैंक वैंक जात रहन है, तो कहीं जात रहन, वो मिला रहन, वो नहीं तो हम हेरत ही यार। हाँ, पहले का नहीं बताया, अबे तो जाता है यहाँ यार, ये कहीं। आज यार हमका 20,000 रुपये की जरूरत रहा यार, नहीं जहर खाए के पड़ी है। यार, हमरे तो एको बूंद ना बा। का यार? जहरवा। अरे यार, पागल है का तू? दोस्ती के नाम तू ऐसे करबे? नंबरो तो हमारे हबे है तोरे पास ना? हाँ, नंबर बा तो है। चलते ही गाजी के चौराहा पे चाय वाय पिए, यहीं फोन वोन कर दे, हाँ? अच्छा, अखिलेश का? हाँ। चला, यहीं हम तोका फोन करके बताई थे, ठीक है? चला, ठीक है, चली हम। हाँ, ठीक है, चला, यहीं बताई थे। हाँ। अब घरे वाले भैंस हुई, आऊ गड़िया ही हमारे यार, बैंको वाले यार, मारा थे कान क्या, दिमाग खराब कर देते हैं यार सब। दिलवा में लगी यार। अरे भाई, रुका। का सो? बड़ी जल्दी लौटे यार। का बताई भाई, बैंकिया में गए भैया, हम तो हियाँ से गए गुस्सा, हम कहे यार खाता आज हम बंद कराई, छोड़ब जाए जौन होइए भाई। तो? लेकिन भाई देखा ताही का कहत ही कैशियर, हाँ। मैनेजर, अच्छा। बाबू, हाँ। सब भैया 18 साल उम्र के जितनी है सब लड़किन भैया बैंकिया में भरी हैं गड़वारा वाली। तो? के कहा खतवा बंद करवाएगा, जाए ना कहती, देखा यार। तीन खाता और खोला लीन हम का कहत ही। हाँ। और खोला ले। और खोला ले। हम कहे अब तनिक फोन आवत है। हेलो। हाँ, रमेश भाई। हाँ, आया, हाँ, आया, आवा। या मिला, हाँ, रस्तवा में बाटेन। आवा, आवा, बाटेन। के आ हो? रमेश हैं तो का हेरत रहन हैं। हमका काहे बिना हेरता भाई? आज निकेश पैसा वैसा लेके रहन है, आवत हाँ। का कहिए, भैंसा हमरे यार, भैंसी ना बियन, भैंसा का जय राम अखिलेश भाई। जय राम, और हो? ठीक है, तुहन के हेरत रहे यार। हमका कैसे बिना हेरता भाई, बतावा? यार, 20,000 रुपये चाहत रहा। अरे यार भाई, देखा था, हियाँ एको रुपया है, ये ना, ना भाई, तू कहता 20,000 हमका रुपया चाहिए का थी। जमा कइके तू आवत है? जमा कइके आवत ही? हाँ। भाई, इनसे पूछे, बताइए तोका सही सही। हुआँ गए गुस्सा में, मेहरारू से झगड़ा होइ गया, कहते पैसा मांगत, हमका यार खतवे बंद करा दे, कार छुट्टी होइ जाए। व्यवस्था करा यार, बहुत जरूरी है यार। गए भाग के का खाता बंद कर, हम गए तीन खाता और खोलाई चला आए कार के अब। कहा थे बहुत जरूरी रहे, व्यवस्था कर देते फिर। एक काम ना करे। यार, पैसो ना हो पाए यार, और कोनो तुम्हारे यार। एक काम करे। बताओ भाई, जौन करे लायक हो करब हम तोरे खातिर, और का। उहे पे भैंसी बेच दे। पगलान है का? का चली भाई? हम तोरे खातिर अपन भैंस बेची का होती? घर में जैसे किच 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 मचा है का होती? मैं पैसे मांगत, हम चली हम अपन भैंसी बेच दी। इनके घर वैसे मार भाई है, देखा था सवेरे मार गया। ऊपर से हमार सढ़ुआइन अलग फोन कर दिया, "जीजा, आपकी हमका लहंगा चुनरी चाहिए।" बतावा, अब हम लहंगा चुनरी कहाँ देई? तोका 20,000 चाहिए। मेहरारू खर्चा तो हम अटाइन ना पावत ही अब, लेकिन अब सढ़ुआइन है भाई, कैसे तो व्यवस्था करे न पड़े। कौन दोस्ती यार, खत्म है पता है दोस्ती। यार, अब पैसा ना, ना तो कहाँ से करी यार, ये सब तू सब यार, जैसे न आज का तो खेत ओत होई बेचा यार, जरूरी है, तब हम तोसे मांगत ही। नहीं तो हमका अपन जान देइ क पड़ी। खेत अहा यार बगलिया, फिर कौनो ग्राहक तलियावा है तो वह बेचत तो है उनके जो नाथू बगलिया है। हमहिन तलियउबो करी। अब देखा भाई, अब बेचत हम है तो का तलियावे पड़े भाई, जौन कहे सही। खेत ओत लेबे? अरे यार, अब हमरे पैसे कौड़ी ना ना, खेत लेके का करबे? चला ठीक है, देखा जाए फिर। हाँ, 50,000 दाम चढ़ा है, एक बिस्सा, ओ, डेढ़, दुई बिस्सा है। हाँ। अगर कतो ग्राहक हेर ले भाई, तलिया भाई, तो हम एक दो कह दे भाई। जरूरत यह ग्राहक हेरा। और रही बात भैया पैसा, तो पैसा वैसा भाई हमरे यहाँ भाई ना जान ले, सही जहरो खाए के है। जहर खाए खुद दे दी। 40-50 रुपये ना, यही जहर खाए बरे दे बस। तू भाई आपन रखे रहा, हमका तोहार पैसा ना चाहिए। अब हम सोचत है भैया, हम घरे कैसे जाई यार? भाई, हम घर में आज तो होए पंगे। बैंको वाले एक तो मारत है ना यार, लड़की बैठा बैठा ऊपर से जौन जौन सीफियल लाइट लगाई दे हैं, जौन गोर गोर हाथ गोड़ दिखा भैया। हाँ, अरे चक्कर में तू और खोला लिया। जैसे लागत कि भैया कोनो आलीशान बंगला बना रहा है, ऐसे देखे नीक लागा भाई। हम तो कहे यार। में रही क्या लगती है? और का भाई, बहरवा हुआँ बैठी हैं। के जान पुट्टी मारे रही हैं। पता ना भाई यार, का बताई। चलते घरे यार। फिर पैसवा दे। ठीक है, चल, हम चलते हैं भाई। हम चलब, चलते हैं, मैं हेर दे, फिर देखा केहू तलिया। तोड़ाई तो होए घरे आज, मार तगड़े आज। हाँ। चलते फिर, हैं? चलो, ठीक है। चलो, हम चलिए खेत भाई। चला, चला, ठीक है। जय राम। जय राम।